कैसे इनका फँसाइ लेहा तू? यार, तोसे का मतलब है? अरे, देखे में बहुत नीक है, तू खतम है एकदम बरे, कैसे फँसाया? अरे यार, एक महीना हो गया, इंस्टाग्राम से फँसाए है। ओहो, इंस्टाग्राम से? और का? तू कैसे इनका पसंद कैलू? एक तो इनके इनकम ज्यादा है, दूसर के नंबर इनके दिन कम है। वाह भाई वाह, घोड़ा के मिलता है यहाँ घास और गदहा खाता है च्यवनप्राश। एक घंटा भाग ससुराल यहाँ से। को भगत? हाँ भाई। सुने यार, गड़िया बेचत है का? हाँ, बेचत तो अही। चला देखावा, जम जे त हमहिन लइ लेबे यार। आवा, चला। चला। ये। कहो, गड़िया तो यार एकदम नई नई है, का दिक्कत है जौन बेचत है? दिक्कत कुछ ना आया है। हाँ। सिर्फ यह है, जैसे कतौ जाए थे ना मेहरारू बैठाए के, हाँ। कतौ के हाथ टूट जात, कतौ गोड़ टूट जात है, आ कतौ पेट्रोल चुक जात है यार। अरे, जब पेट्रोल डलउबे तब रहे, 20 रुपये के डलावत होबे त कहाँ से चले? और तो गाड़ी यार एकदम मजबूत ही है। अरे, अब एक साल भर है न। कितना मांगत है? मांगत तो है 30,000। 30,000? हाँ, और का? बहुत ज्यादा मांगत है यार, कुछ कम करा जाए ना। अरे यार, का कम करी? तुहिन लेबे का? हाँ, हमहिन ले लेब का। चलो, तोहार बात के 2000 कम दे दे। 2000 यार, तू है बात करता है, छोटी मुँह बड़ी बात। सोच ले, 20,000। अरे यार, गड़िया कंडीशन देखत हा भाई। अरे देखत ही यार, 20 ले, सोच सोच हम तो कहते ही। ना भाई, 20 के ना पड़े। अगर तोहार बात या, हाँ। तो कल आगे रुपया 25,000 लेके होई तो। 25,000? हाँ। चला ठीक है, उबे फिर। चला ठीक है। चलते ही। हट! तो कलफू? का बा? कहा तही गाड़ी लेवइया रहे तू? हाँ, लेवइया रे। हाँ, लेत हो यार, ले ले, इतने बेचत आ, एकदम अच्छी गाड़ी है। अच्छा, का बाटो? हियाँ आवा तो। कितने के देता? अरे, मांगत तो 60,000 रहेन हैं। हाँ? मांगत तो 60,000 रहेन हैं, बहुत कम करत 50,000 पे आएन हैं। का बाटे? गाड़ी बेचात है। तो ले ला, बेचात गया है तो। पैसवा? पैसवा हम का करी? कहाँ बा पैसवा? जहाँ होए ले जा, खरीद के ले आवा। पड़िवा बेच दिन जाए तो? पड़िवे बेच देस होई जे, नान भरे पड़िया, केतना बेचात गया गड़िया? गड़िया बताए तो 60 मांगत रहेन, 50 तक आए हैं। 50,000 को पड़िया तनी नान के बिकाए भाई ऊ? और तो घर रखा बा। तो ले ले फिर, होई जात हो उतने से तो। रुका, पहले बोलाए के पड़िवा बेच दी तो पहले। चला ठीक है, बेच दे फिर बताया, फिर चला दिखाए दे बढ़िया। ठीक है। क्या हुआ, बाइक काहे रोक दिए? ए बाबू, किसी का फोन आ रहा है, पता नहीं कौन कर देते हैं जल्दी जल्दी। हेलो, हेलो। को भैया? का भाई? के हटई? गर्लफ्रेंड है हमारी। कैसे इनका फंसाए ले तू? यार, तोसे का मतलब है? अरे, देखे में बहुत नीक ही है, तू खतम है एकदमे बरे, कैसे फंसाया? अरे यार, एक महीना हो गया, इंस्टाग्राम से फंसाए है। ओहो, इंस्टाग्राम से? और का? तू कैसे इनका पसंद कैलू? एक तो इनके इनकम ज्यादा है, दूसर के नंबर इनके दिन कम है। वाह भाई वाह, घोड़ा के मिलता है यहाँ घास और गदहा खाता है च्यवनप्राश। एक घंटा भाग ससुराल यहाँ से। पता ना घरे में खाए के है कि ना है, अपाची गाड़ी, चश्मा, मोबाइल। मतलब तोली मिर्ची लागत है का? मिर्ची ना लागता, बोल ले जाही जौन। भगवान तार किस्मत हमका लगत अच्छे कलम से लिखे हैं। तोहरे रोजी हो तो तू खरीद ले आ। चला बताओ, चुप्पे निकल लेना, फिर एक थाप मारा भाई, बाबू बैठा तू। चलिए। बाबू, लड़का बहुत उल्टा सीधा बोल रहा है। बाबू देखा, अब आजकल के लौंडे बहुत देख के जलत हैं। अब केहू के बहकाए में आओ जिन तू बस। अच्छा, ठीक है। हाँ। मलकिन, कलफू नाहीं देखात ह, कहाँ? हे, ही कइतिया खेतवा में गा हन। तनी बोलावा तो, पड़िया बेचवइया रहेन है। हाँ, बेचवइया तो रहेन है। सुनता है? अरे चला आवा तनी, दुअरवा केवाय बा। काफी दूर चला गा हा का? नाही है, वहाँ ही है। यहीं गोड़े ग रहन खेत। अच्छा, अच्छा। हाँ, अब्दुल चाचा, आइए। हाँ, हाँ, आइए। चला फिर दिखाई दी। हाँ, चला दिखावा, चला। आवा एकी। एकी कहाँ यार? पिछवारे। अच्छा, पिछवारे है, चला। ये यहाँ पर ही हुआ। अरे हाँ, देखत ही यार। कितना देबे? 15,000 रुपया देब भैया। ना पड़े। काहे कहो? 10,000 लेब। पगला यह का ई साला? का सोचा था? अरे हम कहत हैं यार, 15,000 देब। नहीं, 10,000 लेब। चला ठीक है, तोहरा ही बात सही। ला, 10 है। पूरा है ना? हाँ भैया, पूरा है, चाहे गिन ले। ना, ना, भरोसा बा। चल, चल, लग गया है आज। आओ। एक, दुई। बेच दे, हाँ? हाँ। कितने के बेचा? 10,000 का है। तू 10,000 का पड़िया बेच के आवत हा, 15-20 हजार का पड़िया हो। 15,000 देत रहे हैं। का? हाँ, हम कहे हम 10,000 खाले ना देब। तोहार दिमाग खराब है का? केथा का? भगवान, मनई कम देत हन तो ज्यादा मांगे के चाही, तू ज्यादा देत हन तो कम लेके आया है। अरे तो 10,000 तो काम आए हमका। हम कहत हई 10,000 काम बा, कहाँ है और पैसा बता, 20,000 तो है घर में। 20,000 तो अंगूठिया बेच दे। कब तो हमार अंगूठिया बेच दे लइ गया? 500। सही सही तू जवन मनई आ ना। अरे तो गाड़िया तो बैठबू। अरे तो गाड़िया बैठत का करे, हमार सामानो नाश कर, का अंगूठिया लइ गया बेच डाया, मतलब अंगूठी बेच के गाड़ी खरीदबा तू। चला। ओसे जा 5,000 लउ ले आओ ना, ठीक हो ना, हम बता देत ही। को भगत, ये नहीं गड़िया लेवइया है। भैया जय राम। जय राम, जय राम। अब का हो, कहे त अपने के लेके तू? अरे जाना घरहिन के हैं यार, एकदम खास हैं। अच्छा, तब ठीक है। हाँ, गड़िया देख ले हो। भैया। हाँ? ये एक बात कहवइया है। हाँ, तो एक काम करो, पहले किनारे आवा। अच्छा। ये का कर लाया? अरे, जौन बतिये बताओ, का रे, बतावा। हम कहा जात रहे? गइया नीक आय। हाँ, तो गड़िया नीक है, लाओ दे पैसवा। उनका दे दी। ये पकड़ा। ई का करता है यार तू? ये बा। बहुत अंदर धरे है। चोर न लागे। लावा। 20 है। 30 है। हाँ, ले पकड़ा है का? जा उनका बोलावा। हुआँ ले चलबे का? यार, इतना पैसा हुआँ सब सामने देब ठीक ना, ना मान ले पड़ोसी देख गए ना, और ओकरे घर में डाका डाल देन तब। सही कहा था। हाँ, यहीं बोलावा तो। हाँ, भेजत है। आज तो कमाई होई है तगड़ा। टकलू भैया, बोलावा था। और टकलू कहे दिन बता देते ही। गाड़ी ले आए बाटे, अभी ना कुछ बोलत ना, ना मारित गिराए के भाई तोका हम। तो नमो ना पता बा। भगत। हाँ, हाँ, भगत, जा बोलावा था। हटा। हाँ ना, ले भाई, 25 है। कहो, दलाली हुला का? एक बात बताई, तोहका अपने 25,000 से मतलब है, समझे? चाहे हम दलाली हुली, चाहे जौन करी, ऐसी तोसी ना मतलब है। चला, ठीक है। हाँ, चला। ए भाई, ये पकड़, ये कैली, हाँ, बताइए। जल्दी आवा। सुनिस ना यार। भगत, अब पैसा पूरा पाई गया है ना? हाँ, पूरा। और कहो भगत। हाँ। एका जौन हेलमेटवा रहा, बहुत दानेदार रहा का? काहे का? तोरे मुड़ो बरो जौन झर के। अरे यार, दिमाग ना खराब कर, बता देते। चला, ठीक है। गाड़ी वाड़ी चलावे वाला चेक कैला का, ठीक है ना? चेक कर लेते ही। भैया, चला जाए? हाँ, चला, एका काहे बरे ले ली ना? ये लेस देई। टंकी खोल के लेस बे? ना। ये, ऐसे। अच्छा, ले, हमका टंकी खोल के लेस भैया है। मतलब पूरा व्यवस्था चला का हो? माँ मेहररुआ दीस है, इसे लेस दा। चला ठीक है, जल्दी लेसा समझे का, चला चेक कर लीजिए सही है कि ना है। खड़ी करा। खड़ी तो है, और कैसे खड़ी हुए? पकड़ा। एका सब घरे करे के चाही, तू वहीं लेके चला आया है। नहीं। तू पागल हो गया है का तू? पागल ना है यार, बोल ना पौतिन बस। लाके मिठवा चढ़ाई दे। जलती नहीं ने। जलाई नहीं पावत का जले। हाँ, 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 वो बात यह है। कौन का बियाह भा है? हाँ, बियाह भा, मेहरारू एक नंबर, ये बहुत मस्त ये है। वो इतना नानन की खान हाँ करत है। ना, असल जब इनका सदिये सेट भा ना, हाँ। इनके बाप पहले समझा दे रहे, कुछ बोले जिन ज्यादा, सिर्फ जौन कहा है, हाँ, हाँ, करे जाया। तब बियाह हो के ना इनका बियाह होता। हाँ। या निकारे ही चढ़ावे को। नहीं दे। अरे हियाँ धरबे कि ऊपरा धरबे? यहीं रख दे यार। बस खोस देखा तू अब। मुँह मीठा करो भगत। ये ले, ले ले। अब एका गाड़ी एकदम चलाए के चेक कर ले, ना तो वापस थोड़ी होए। नहीं चला। तू खाई ले। तो चबिये देबे। तू चेक कइ ला। हाँ, हम ही रहबे। अरे, तू चला, चला सथवा। चला। बैठा। आराम से। जी सर, हो जाएगा सर। गाड़िया ठीक चलता है यार। ठीक है सर, कोई बात नहीं, हो जाएगा काम। सर, 1 मिनट रखिए फोन, रुको पहले। क्या बे, तुमको दिखाई नहीं देता क्या? यहाँ पे खड़ा हूँ, ला के ठोक दिए गाड़ी। अरे साहब, हम मीटर देखत रहे। मीटर देख रहे थे, सामने कौन देखेगा? साहब, गलती हुई है। गलती वलती भाड़ में गई, पहले कागज दिखाओ गाड़ी। गाड़ी का कागज ना है ना साहब। लाइसेंस दिखाओ, लाइसेंस। साहब, लाइसेंस अभी ना आया है। लाइसेंस नहीं, हेलमेट भी नहीं लगाया ऊपर से। अरे साहब, ये गड़िया अभी लेबे भए ना। अरे ले, हवलदार, चालान चेक करो इसका। एकदम पागल समझ के रख लिए हो तुम लोग। अभी गोड़ हाथ टूट जाता तो इसका इलाज कौन कराता? अरे साहब, गड़िया इन्हें खरीदवाए भाई, सेकंड है। जा, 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 जा साहब। बोलना मत फालतू, बता दे रहा हूँ तुमको। साहब, ये गाड़ी पहले से चालान है। कितने का है चालान? साहब, 5000 का है। 5000 का चालान है गाड़ी। क्यों बे, तुम लोग सरकार को उल्लू बना रहे हो? चालान क्यों नहीं भरा? अरे साहब, अबे गड़िया लीन, हम सब चला के चेक करत रहे, सही चलत है कि नाहीं। एक काम करो, गाड़ी पर से उतरो। साहब, जा, जा। शांत रहो तुम, गाड़ी पर से उतरो। अरे साहब, भर देब और का। गाड़ी छोड़ो यार। खरीदेगा 50,000 का है। चुप रहो तुम, बोलो मत। चालान क्यों नहीं भरे फिर? ये पहले वाला ना बारी से। हाँ, तो इसका ठेका हम नहीं ले रखे हैं, ठीक है? हवलदार, गाड़ी थाने ले जाओ। का करी हो कल को? ये का करे हो? कानून को सब लोग मजाक बना के रख दिए हो। का करे हम यार? एक काम करा, चला भगत के लगे। गड़िया को ले, खा ले। तोहक लावत है, रुकी रहा। ओ ए भगत। का बा? तू हमसे सबसे आज झूठ बोले, गद्दारी करे हमरे सब साथे। अरे कौन गद्दारी करे भाई? यार वो गाड़ी 5000 चालान रहा, तू एको दाम बताया है? अरे तो यार चालान रहा तो यार ले आ, भर दे, अब कंप्लीट कराइ ला गाड़ी। अरे तो कहाँ से भर दी यार? गाड़ी चलावे खातिर गए रहे, चेक करे, वो गाड़ी पकड़ी है। गाड़ी पकड़ के? और का? एक काम करा, पूरा पैसा वापस करा। पैसा वैसा वापस ना हो, ठीक है ना? हम बेच दिन तो बेच दिन, अब तोहार जिम्मेदारी है। कैसे ना वापस करबे यार? पैसा वापस कर दे, समझे? अरे यार, जब कहते ना वापस करब ना। काहे ना वापस करबे? अरे यार, हम बेच दिन, अब तोका गाड़ी दिन, गाड़ी ले गया पकड़ के, हम का करी? अरे, चालान है आप पे। चालान है तो भर दे होगा ना। इसके करत है। हम पैसा वापस न करब, बता देते हैं। अब का होई? अब का हम बताई यार, गाड़ी तो पकड़ी नहीं गए। तू 50,000 वापस कर बताई। तू ना करा, ठीक है ना? कौन 50,000 है? 25,000 गाड़ी बेचे, 50,000 मांगता है। ए, 50 दे बाटे। कहाँ दे यार 50? 25 दे हमका। 50 दे यही। अरे यार कलफू, इनका हम जान बताई ही 25 बताया, नहीं तो जीएसटी पेल के पड़त। अच्छा। हाँ, पैसा वापस ना करबे तू? पैसा वापस ना होए, गाड़ी हमारे लायक देबे तो पैसा वापस होए, ना होए। अरे तो कहाँ से हम लाई गाड़ी तो है? तो जा छोड़ाई लेना, जैसे पकड़वाया। बहुत अच्छा फंसाया। जा चालान भर के छोड़वावा। चलाओ चली कलफू। आई गया? आई गई। गड़िया कहाँ बा? पकड़ गए। के पकड़ लीस गड़िया? पुलिस। केथा बिना पुलिस पकड़ लीस? गड़िया का चालान रहा। अरे तो गड़िया के चालान रहन तो जौन बेचत रहन, वो ना बताएन का गड़िया के चालान? झूठ बोले। तो अब का होए फिर? 5000 लागे। 5000 लागे ना, तब घर में पैसा ना बा, ठीक बा कि ना? जाओ, चला जा, जौन पड़िया बेचे रहा ना, उन्हीं के लगे से 5000 ले लो है। हमका ना देइहैं। काहे ना देइहैं? जब 15,000 देत रहन, 10,000 लेके आ रहा, 5000 जा कह दा, मेहरारू बिगड़त है, दे हमका। तू चला। चला ठीक है, ओका लइ जा रखा, मिठाई लइके आए बाटे छूछा, गाड़ी हुआँ कमाई के मिठाई लइके आए यहाँ। चला जल्दी। ले। ई बतावा, तुम पड़िवा केतना खरीदे रहा? 10,000 रुपया के। 15,000 के, 20,000 के पड़िया रही, तू 10,000 के खरीद ले रहा है, 5000 रुपया हमका दे और। अरे अब काहे के देई? अरे वह लगतो कहत रहा 15,000 के है। जब इनका कहे कि 15,000 रुपया देबे, तो कहे, "नाही, हमका 10,000 चाही।" अरे तो अब दे दे ना, वह लगते मान लो ना इनके दिमाग रहा ना लग गए तो। अरे तो का हियाँ बम धरे यही का? हाँ, हम ना समझ पाए। हाँ, ना समझ पाया तो का करी हम यार, यार पैसा बान्हे थोड़ी बैठा है हम। पाँच और दे। एक्को रुपया ना मिले यार। हाँ, अब तो ज्यादा बेईमानी करता तू। कौन बेईमानी करता है? हैं? चला अब, समझा, देख ले जितना तोरे दिमाग है, पागल के पगले रह जाबे तू। और आज के बाद घरे कुछ बेचे के कोशिश जिन करा, बता देत ही। चला। ये को भैंस न कोराई। चला जा ना, अब आए फिर सही हो जाबे।